हाथ जोड़ के निवेदन है आप सबसे कि जौन कमी होए बतावत जाइए, ओके सुधार करत जाए। का हो आर्यन के पापा, हियाँ काहे बैठा है? बहुत मायूस हा। कुछ समझ में नहीं आवत है भैया। अरे नमस्ते, जय राम। नमस्ते भैया। देखा तो इतना परेशान हो वीडियो बनवत है, रातों दिन एक कइ देत है कोयरिया पालम, लेकिन भैया रे देखत जाते ना, न का कीन, बतावा, टेंशन न होए। भैया अरे बहुत मेहनत लागत है वीडियो बनावे में, आप सब हमार सबके वीडियो ना देखते का? कितना मेहनत, कितना परेशानी से हम सब वीडियो बनाई थी, आप सब हमका आगे ना बढ़ावत हैं। अगर कौनो गलती होए वीडियो में तो कमेंट में जरूर हमका बतावें, सुधार कीन जाए, लेकिन हमहू का आगे बढ़ावें सब केउ। बहुत मेहनत करत हन जो ना, लेकिन तब भी आप सब हमार सबका वीडियो ना देखते ना। देखा कितना टेंशन है इनका, मायूस बैठा है। भैया रे देखत जावो करें, बाकी जौन अगर गलती रहा कमेंट करा करें, ओके हमसे सुधार करत जाबे। हमहू सबका चाहे जौन खराबी आवे वीडियो में, तुरंत हमका कमेंट में बतावें कि ये कमी है भैया, कुछ सुधार करत जाए, लेकिन देखत जावो करें। अगर आप सब देखत न जाइए तो हमारे से बतावा, इतना परेशानी से वीडियो बनाइत है, बहुत मेहनत लागत भैया, वीडियो इतना बनाउब आसान ना आए, चाहे जितना यूट्यूबर बनावत हैं, लेकिन मेहनत से भैया वीडियो बनत, कम से कम देखत जावो करें। आप सब देखिए ना तो हमका सबका बनावे में कितना अच्छा लागे। आप सब देखिए, अगर हमका आगे बढ़ाइए तबे तो हमरो सबका मन लागे वीडियो बनावे में कि हाँ भैया लोग, भैया भाभी लोग वीडियो देखत हैं, सबका पसंद है, तब तो देखत हैं। हमहू सब दिल से वीडियो बनाई, अच्छा अच्छा वीडियो बनाए के आप सबका देई हम, लेकिन आप सब देखते ना है ना, हमका सब इतना मेहनत से परेशान होके ठंडी पाला में वीडियो बनाई थी। आप सब देखें तो हमहू सबका अच्छा लागे, खुशी महसूस होए। अब देखा आप सब में व्यूज बिल्कुल ना जाता है, अब इस टाइम पे व्यूज बहुत कम जाता है, तो कष्ट होत है ना, दिक्कत होत है कितना। देखा आई के छत पे बैठा हम मायूस होइके, टेंशन है इनका कि हमार व्यूज ना जाता है, इतना मेहनत से वीडियो बनाई थी। भैया रे देखत जावो करें, सपोर्ट करत जाएं आप सब। जौन भी कमी आवे आपसे हाथ जोड़ के निवेदन है भैया कि कमेंट में जरूर बतावत जाया करें, वीडियो देखत जाएं, बराबर देखत जाएं, जहाँ गलती पाई जाए तुरंत कमेंट करें, आप ओकरे के दूसरे दिन भैया सुधार मिल जाए वीडियो में। लेकिन आप सब कमेंटो ना करत जाते हैं तो कैसे हम सुधार करी, काव कमी है, क्योंकि आप सब देखत ना जाते हैं, हमका यही इतना पता लग जाए बस। अगर आप सब बढ़िया से देखें वीडियो, हमरो व्यूज जात, हमहू को अच्छा लागे कि हाँ पब्लिक देखत या भैया हरे देखत, हाँ हमहू सब अच्छा अच्छा बढ़िया बढ़िया वीडियो बनाई। कितना ठंडी, कितना कोहरा पाला पड़ता है, लेकिन फिर भी हम सब हिम्मत ना हारी, कही कि कौनो बात ना, ना आज ना तो कल भैया हरे देखबे करिहैं। और बनवत रहा, ऐसे मेहनत कीन जात रहा है, लेकिन आप सब हमरे वीडियो ध्यान ना देते। मंगल देहाती कॉमेडी की वीडियो आप सब देखें, आगे बढ़ावें हमका सबका जौन आटे। हम सब बहुत मेहनत करते हैं। हाथ जोड़ के आप सबसे विनती है कि हमका सबका आगे बढ़ावें आप सब, जो ना हमका सबका, ताकि खुशी मिले, कि खुशी महसूस होए कि हाँ भैया हरे देखत हैं। अगर गलती होए, कौनो भी गलती होए, कौनो चीज के, आप सब कमेंट में जरूर बतावें। जो ना कमेंटो करें तबो पता चले कि हाँ यह गलती, यह कमी पाई जाती है, यही वजह से हमार व्यूज ना जाता है। लेकिन पता ना काहे आप सब ना देखते हैं। ठीक है भैया, अरे हाथ जोड़ के निवेदन है आप सबसे कि जौन कमी होए बतावत जाइए, ओके सुधार करत जाए। तो भैया अरे जानता है, हमरे चैनल का नाम जानते हैं आप, मंगल देहाती कॉमेडी है भैया। अरे नऊ चैनल बन गया है कुसुम ऑफिशियल ब्लॉग है भैया। दोनों जने के सपोर्ट करत जा भैया, वीडियो देखत जा, अच्छी से अच्छी वीडियो लाउब आपके पीछे। लाइक करे का, सब्सक्राइब करे का ना भूली। अगर आप सब भैया देखत जाइए तो हमार बनावे में एकदम दिल बढ़िया करे, अच्छे मन से वीडियो बनाउब, अच्छा लागे, हंसी मजाक बराबर मिले आपको भैया। थोड़ की कोशिश करें आप लोग, हमरो सबके हमरो वीडियो ना देखत जाएं, बाकी सबके वीडियो देखें, ऐसी बात ना आए, सबके आगे बढ़ावें, सब मेहनत करते हैं भैया। यो छोट मोट मेहनत ना हो, बहुत बड़ी मेहनत है भैया, सबको सपोर्ट करत जाएं भैया। धन्यवाद, नमस्ते। धन्यवाद।